जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, दिन नहीं गुजरता, रात नहीं होती। चोरी चोरी जिस दिन मुलाकात नहीं होती, दिन नहीं गुजरता, रात नहीं होती। सही मा कहा गा है, अगर केहू बहरवासु से दिल लाग जाए ना, तो घरे मा दिल तो बिल्कुलै ना लागत। हाँ, हमहू चलत ही बाजार के ओरी, तनी अपनी रानी साहिबा से मिल के तब आई। और जौने दिन उनका देखे ना रही, जौने दिन उनसे बतुआन ना रही, तो आप सबसे सही बताई ना, जियरई नाई लागत हमार। और हमरे मेहररुआ से नीक ना हवे, लेकिन बस उनके कुछ अदा आही जवन दिल का भाई गया हम। हाँ भाई, का बताई आप सबका, यह गाना वाला दशा है हमार। अब कहा गा है, जब दिल आया गधी पे तब परी क्या चीज है। अब आपन मेहरारू केतरो नीक रहे, लेकिन अगर बहरे वाली मन का भाई गे तो वह ना। चली कौनो बहाना करी मलकिन से, जाई बाजार। हे पांड़े हे, हमरे ओरिया लखा तनी त। का आई गावत हा? अब ई उमिर तोहार ई गाना गावे के है? हैं? का समझत है हमका पगलिन वागल? कुछ न कुछ त जरूर त चक्कर चलाए हा, नाहीं त ये सत गाना ना गावा। कहे चला जा बाजार, तनी साग सब्जी लावा। हाँ, नहीं तो सपहिता साग खात खात जीव भी आइगा है। जाइके तनी नीक के सब्जी लइके आवा। अब ई गौनैया काहे गावत है? मेहरारू और शक न करें भैया, शादी किहे के बाद तो दर्द भरा गाना गाइन ना सकत्या और ना खुशी वाला गा सका। खुशी वाला गौब्या तो कहिए केसे मिल के आवत हा, दर्द वाला गौबे तो कहिए के तोहार दिल तोड़ दिहिस। यह है बड़ी दुर्गत, यह है। आगे चले तो दांते काटे, पाछे चले तो लाते मारे। वह वाली कहानी शादीशुदा जिंदगी क है। अब गौनई गाय देन, अब इनके जीव मा शंका, मेहरारू और अगर शक न करें तो मामला कुल खराब है, यह जाना। हमार मेहरारू बड़ी शंकही है। ए पांड़े सुना, केहू केहू का तर ऊपर नाय पकड़े जात है, ना कोई कोई का दिया देखावे जात है। यह हरकतिया जवन होत है ना, यह पहचान कराई दियत है कि मनई कौने कैटेगरी का है और काव करत है या काव करे जात है। बात तो तू सही कहती है, लेकिन एक बात बतावा कि अगर कौनो गाना बियाहे के पहिले नीक लागत रहा हुए, तो का ओका बियाहे के बाद ना गावा जा सकत? अरे, ई गाना जब से चला ना, तब से गुनगुनाई थी हम, तो गुनगुनाए देहन, फालतू शक ना पाला। बतावा, काम काव है? काम यह है कि झोरा लई लेव और जाओ। आज साग ना लाया कि सोवा मेथी पालकी, ई तब खेते में तैयार होइ गया है और खात खात जियरो कचाए गा है। तनी के गोभी ले आया, पत्ता गोभी, फूल गोभी, गांठ गोभी, ई सब ले आया। और ब्रोकली ले आए लेहा नमन हुए तो, और टमाटर धनिया ई कुल तो होइ गा है अपने हियाँ। एस सब्जी लाया जवन अपने खेते में ना तैयार होए, तो ओका खाई तो शायद मन बदले। और तो पांड़े अगर एक काम करते, गोभिया सहतानी होबे करे बजरिया में, तो गोभी लई लेहा 8-10 किलो, तब ओके बनाई लेब अचार, है ना? काटि के झुरवाई ले, घमवा हुए लागे। अब बनाई के धई लेबे, तो कुछ दिन का अच्छा होइ जाए, खाए में मजा देत है। जनता यहाँ कि खाना में चटनी अचार हुए तो नाय नीक लागत। अच्छा, चटनी अचार ना होए तो खाब नाय नीक लागत। बिल्कुल सही, वैसे नाय नीक लागत जैसे कौनो बड़ी सुंदर मेहरारू का बिना लाली लिपस्टिक के खड़ा कई द्या, बिना सेंदूर बिंदी लाली लिपस्टिक के खड़ा कई द्या, वैसे न खाब बनाई के धई द्या, साथे चटनी अचार न होए तो चोख नाय लागत। ए पांड़े, बकैती न करा, जा लइके आवा, समझा कि नाय? बात तो तू सही कहत या, लेकिन लावे खातिर रुपयवा होए ताहे चाही जेबवा मा। कसम खाए के हमरे 2 रुपया ना बा आज। तुहका जब हम कुछ कही थी तबे तोहरे झूरा रेहन पर जात। बहरवा वालन खातिर बहुत रहत है, घरम तोहरे झूरा रेहन पर जात। अरे किसान सम्मान निधि के पैसवा निकाल लिहा एटीएम वाले है, जा वह तब आए रहा हुए। एक बात सुना मलकिन, ई जवन खेतवा में सब्जिया बोई गए और खेतिया भई फ्री में नाय भा हा, किसान सम्मान निधि वाला पैसवा निकाल के यही में लगाए दे रहने। और कुल आलू आलू सींचेन मटर वटर, तब डीजल नाय लाएन, केतना पैसा लाग इंजन चला तब। तुहें का लागत हर चीजिया फ्री में होत है? खेते में जवन तैयार यह सब्जी ना वह खाओ। गोभी अबे कुछ दिन में अपने खेतवा में तैयार हो जाए, फूल लागे लाग है गोभी में, तो तब अचार बनाए लू, घमवा तब और चटक होए लागे। और तब तक यह साग पात खाए के गुजारा करा कौनो मेर। सपहिता बनाए ल्या, मटर पपटाए गए है, ओमस थोड़े तूर लावा, निमोना बनाए ल्या, और आलू चोभियाए लावा तैयार होइ गया है। और कहाँ नहीं तो सोआ मेथी पलाकी तो महीनन से तैयार है। खातिउ ना, कतना खाबू? फालतू गोभी खाई, अबे रुपया नहीं है हमरे गोभी लावे का। 10-20 रुपया धरे रहत, इनका लावा गोभी अचार बनाइए। जब अपने खेतवा में तैयार होए तब कब बनाई लूँ अचारवा? तब तक आमे आमे का अचार खातिउ ना, तमाम कटहर का अचार बनाए रहू, वो का होएगा? वाका खा। छोड़ा हटा, तू हियाँ से जा, तुहें देखे हमार आँखिन फूटत है। जब कभो हम कुछ खावा चाही थी, तबे तोहरे आग लाग जात है। अरे जब मन कहत है गोभी खाए का तो साग पात हमहू जानत है खेते में तैयार है, दाली नून सब है। फालतू वाली बात करत जा, तोहरे कभो कुछ ना रहा हमरे लिए तो आजे कैसे रहे? अब आँख फूटत है तब फूटे, जब रहे तब त लइबे। हम चलत ही, अब एक आध घंटा में आई थी, तब तक खाबो अब बने के तैयार किहू। और हाँ, तोहें बताए देत ही कि चाहे आलू के पराठा बनाए लू, चाहे दाल भात, बढ़िया दाल फ्राई बनायू, अगर बनायू तो। ई नाय कि केवल मिर्चा जीरा छौंक दे, बढ़िया लहसुन, प्याज, टमाटर सब तैयार भा है खेते में, खूब नीक के झमकउआ था फ्राई किहू। हाँ, आपन जिभिया त पाँच हाथे के, दूसरे के नाय। अपने माइन के परा बाय बिल्कुल ही। ऐसे एक माई यहाँ जान भले कि पतोहू का ई चीज नीक लागत है या ई मन है, बस वकै उल्टा है। अगर हम ना कही होइत कि अचारे खातिर गोभी ले आया, तो चाहे ई मर्द लेहे आवत, लेकिन हम कही देन, अब तो हमरे महीनन गोभी ना आए, जब तक अपने खेते में न तैयार हो जाए। इतना हिट्ठी मर्द है, तू कहबू आम तो कहीं मिली। अब हमहिन का कुछ दिमाग लगावे का परे। हाँ, नहीं तो बड़की जिज्जी के गोभिया बेची जात ही टरक टरक। चली देखी, अगर खेतवा के ओरिया ना हुए, त तूरी लाई एक आध झौली, बनाई लेब अचरवो, आ 2-3 दिना गोभी के पराठा खाब बढ़िया सबेरे नाश्ता में, दुपहरिया गोभी के सब्जी और अचारो डारी लेब। जाई देखी झलिया झलिया कहीं चली अउबे, पहिले जाई इनके दुअरवा कहीं और देखी ये सब सोवत ही हुए त चली जाई। दुपहरिया में ये सब सोए तब जात ही, तब्बे हमार बात बने। यह मर्द के राजे तो हमार जीभ तरस के रह जाए। देखत यहाँ बड़े जने अब की वैज्ञानिक विधि से गोभी के खेती किहे हैं। बहुत सुन्नर गोभी तैयार भय बा। एरिया तो केवल फुलानी नहीं, बड़े बड़े फूल पिछवरवा को अरिया भया है। देख के हन तीनों देवरान जेठान सोवत यहाँ खर्राटा मार के। अब बूढ़ा गए हैं कुंभ नहाए। अब यह मौका है, जल्दी जल्दी तूरी लेई चार छह फूल। हाँ, नहीं तो निकर जाबे सब केरन फटाक से, जब तक सोए के मटका भैंसिया उठिए तब तक। एक बात बताई देई, आखिर मर्दवे वे हमरा वहे जवनी गोभिया बोए हैं। बड़की जिज्जी के बस बियाह भय बाय, आखिर हमहू का तो राखे हैं। दुनिया मा बदनाम है, तो का उनके मेहनत के चार छह गोभी के फूलव ना खाए सकित? लेकिन वह बात यह है कि रुक्मिणी का दुनिया जानत है, राधा का दुनिया गलत कहत रहा, वह हाल हमारी। प्यार तो बनवारी लाल हमहिन से करत है। हाँ, नहीं तो। चली तूरे ले, ज्यादा दियार करब ना, तो दिक्कत मा फंस जाबे। एक बात सही कही, चोरी कतनो मजबूत मनई करे, जीव धुकुर धुकुर करत है। काहे से चोरी जौन होत है, दुनिया मा सबसे खराब काम कहा जात है। हाँ, एक बार का छिनारा कइला, लेकिन चोरी न करा। वह बात यह है ना, तो चोरी सबसे खराब चीज है। लेकिन का कही, ई जीभ ही नाई मानत यह है, करवाए बिना ना रहे। ला, जल्दी जल्दी तूरी रे, मटकी आए भतार काटी तो हमका, ना, ना, मटका के भतार ना गरिया सकित। आखिर चुप्पन वाला मर्द सही हमार, लेकिन आहे तो मामलवा ना। चला तूरी लेइथी। अरे वह देखिहैं तो कुछ हुए ना कहिहैं, लेकिन मटकी देखे तो झटवा उखाड़ ले हमार। जल्दी जल्दी उठाए लेके चले कोशिश करी। चला बड़की जीजी, ताला कुंजी मारी देहन। देखना हो का बोलाए ले तू। चलती तो यही बहाने तनी के चनवा के सगवा खोटी लीन जात। और बड़े जने कहत रहे कि गोभिया जवन फार्मिंग वाली लागी ही, वैज्ञानिक वाली, वहो का देखे आवत जायो कि ओमा फूल कतने बड़े बड़े भा हैं। काहे से काल बोलाए हैं बेचे वाले का, लाखन के सौदा भय बाटे। हाँ बड़की जीजी, बोलाए ला दखिनहा का, चना के सगवा और सरसों पालक ई सब खोंटी लावा जाए खेतवा में से। तीनों जनी रहबे तो जल्दी होइ जाए, अकेले बड़ा टाइम लागे। एक बात कही ललका, चुंगली ना खाई दखिनहा से, लेकिन एनही दखिनहा के जाती ना घरो बिलात है, बैरो बिलात है। घरे में एक काम करत करत इतना टाइम लगा देती, एक के काम ले घंटा भर बैठी रहती। और वह हाल ये बहरे के केहे यहाँ। बहरे टाइम पे ये साथे ना चलती कि टाइम से चले तो देख ले के नोच के ले जात है, के घास नोचे के बहाने आवत है, के का करत है। सब्जी पता है अपने खेते से कुल चोरी होइ जाती है। काल सुकलाइन काकी बतावत रही, लेकिन होए से नहीं का हमरा अकेल हिस्सा जात है। यह दुखा होत है कि हमरे मर्दवा का मेहनत है बस, नाई तो हम बिल्कुल खेते कोरी मुँह न करी। ये सोचा थी कि बढ़िया काटि नोच के लाए के छाँट बीन के काट के दई दे इनका, ये बुलकाए दे बस बैठे बैठे। दखिनहा के जितना आलस भरिया है ना, उतना कोई के है ना। अई पहिले ना रही हरामजादी, अब होई गए बाटे। अबहीं विश्वास न मानबू, हम कुल टहल बहरे कइके आएन, गाय गोरू का खाएन नहाएन, हमार मन कहिस चली अपने खेते के लगे बैठी घामे मा, वहीं से गोभी के खेत रखाए लीन जाए और धनिया लहसुन मिर्ची सब तैयार भय बा, सब आपन सब्जी रखउबे। अउबे 2-3 बजे, 4 बजे, जब तक झिनकू बप्पा आए जइहें कामे पर से, तो वह खेते चले जात हैं 3-4 बजे। हैं, लेकिन ये कही, "नाई मोर जिज्जी, हम त खाए ही तनी अंघाई लाग ही सोउबे।" ऐ, जब तू ना जाबू त कौनो बड़की जिज्जी पागल ही, हमहू गएन पहुड़ के सोई गएन। अरे बड़की जिज्जी, वह है भा हमरो सथवा। हम देखेन खाए के आएन, तोहरे सब तो अंगनवा में खाती रहो। और हम घरा में सलोनिया का खवावे के मारे लइके गएन, वहीं टीवी देखे लागेन। मोर जिज्जी खाए के निकरेन त देखत ही तू दुइनो जनी खाए खाए बढ़िया घामे खटिया बिछाए पौड़ी सोवत या। त हम कहेन अब जिज्जी उठ जाए तब चली। सही कहत या, घरो बिलात है दखिनहा के चक्कर में, अब बहरे हो। लेकिन बोलाइला नहीं तो का हम सब पागल यही अकेले खोंटब नोचब, ये सुख से सोइहें। हमरे करे सहूरे से पित्त कोप लागे है, तू ही नवाज द्या। दखिनहा जिज्जी, ए दखिनहा, आवा चली खेते। और कलुआ का कह दू, बाद में झौली वौली लइके चला आए, तनी घास काटी देबे। और एक ठो झोरा ले आए, साग वाग नोचब तो ऐसे देखावत कि ना लइके आवे लायक है, सबके आँखी फूट जात है, गाँव में जहर कई देत है। उ साग पात बनावा जवन नजरिया देत है, सब खाए लग, सबके पेट झरात है। चला जीजी चला, भले याद देवायो। हाँ बहिनी, अब साग वाग बेसक तनी मनी मुड़ टूटी जाए, लेकिन बोरिये में भर के झोरा में लावे लायक है। गाँव में देखावत कि ना लइके आवे के। एक एक जनी यहाँ उनका आँख फूट के बहि जात है। का बताई मोर जिज्जी, जब से हम परव वाला साग खाएन, चनवा का जवन पीस के बढ़िया बनाए रहू लहसुन मिर्चा से छौंक के, हम तब से हमार पेट पानी भय बा, कलुआ के बप्पा के पानी भय बा, हमार कलुआ के कुल मनई के पेट पानी भय बा। हम तुहें का बताई बड़की जिज्जी, सही कहत या। ए कलुआ, कलुआ, लेहे आए, झोरा लइके आए, एक ठो बोरिया और झौली, तीनों लइके आए, हम तीनों जनी चलत ही। अब लौट के जाब घर मा तो टाइम लाग जाए। और जिज्जी वैसे न हमसे रिसियान यहाँ कि तू हर काम मा लेट करावा तू। चला आया बेटवा, लइ जाया, कहेस घसिया ले अउबे करबे। अम्मा से मांग लेहा बढ़िया फर्च बोरिया लाया, जौने में जूठ कूठ न लाग रहा है। का बतावे, घर के करा, बहरे करा, ओकरे बाद नोच खोंट के लावा, बनावा। अब बूढ़ा थूहस मुँह फुलाए रहा थी। हाँ, नहीं तो। तोहरी बखरिया राजा, दिया ना चिरगिया, पिया बिजुलिया लैला ना, पिया बिजुलिया लैला ना। झट जलउबै पट बुझउबै, पिया बिजुलिया लैला ना। तोहरी बखरिया राजा, कुछु ना व्यवस्था, पिया व्यवस्था कैला ना। माना मोर कहनवा, पिया व्यवस्था कैला ना। तोहरी बखरिया पिया, लकड़ी ना ईंधनवा, पिया गैसिया लैला ना। झट बनउबै पट खवउबै, पिया गैसिया लैला ना। देखियो ना, अब गैसिया लई दे, अब बिजुलिया लई दे। जब तालुक हमार बूढ़ा है ना, कौनो व्यवस्था ना करे दइहें बेटवन के। अथाह रुपया कमात है मर्दे हमार, लेकिन नाही, कुल बैंक मा गड़वाए है बुढ़िया। ई खेत लैला, ऊ खेत लैला, बस ई ना कुछ ऐस कैदा जौने से पतोह सुखी रहा। अरे हमार जिज्जी, सही कहत यहाँ तू। अरे बड़की जिज्जी, जीव के हाली कहि दिहु, बिल्कुल सही बात या। चली बहिनी, हाली हाली खोटई नोचे का है, हमार जियरा ई कहा जैसे कोई गोभिया खेतवा में हाला हुआ, चाहे मनई या ग्वारू। हाँ, नहीं तो हमरे बनवारी के कहि के गा रहे कि खेत रखावत रहू, एक्को गोभी के जाना नुकसान होइ जाए, बहुत रुपया लगाए देहे, अगर भर्ती ना निकरी तब बेकार घाटे में चला जाए हमार मर्द। बड़की जिज्जी, तू बड़े जने के नाम लेत हू। बूढ़ा सुनिहें त रिसियाबो करिहें बड़की जिज्जी। एक बात बताई ललिका दखिनहा तुहका, तोरे बड़े जने राती की हमसे कहत हैं, तू हमार नाव लेवा करा। रात का जब हम दोनों जने प्यार करी थी ना, तो एक दूसरे के नाव लइके करी थी। वाह वाह बड़की जिज्जी, तू दू जने सबसे ज्यादा रोमांटिक निकर्या। अरे बड़की जिज्जी, अब बड़े जने का कम समझे, हाँ, ऐसा ना समझा, ये सबसे गुरु हाँ दोनों जने। बहिनी, तूरी तौ लेहन ढेर के, अब भरी गए टोकरिया हमार, लेकिन का बताई, लागत है उठाइन न पाइबे। हे भगवान, लावा और जियारा लगाई। ए पुरबहा भतार काटा हमार गोभिया चरावत ये। मार ललकी एका, एका झांटा उखाड़ के, मार एका आइके, आगे से का मुँह बजाए दे आइके। भतार गाड़ो हमार मर्द इतना रुपया लगाए लगाए के, हैं, गोभी बोइस तोहरे खातिर, इतना तूर लेहे आँख उठाई ना सकतिया। अरे एक फूल दुई फूल तुरतू तो चला जाए दा, ये तो भैया पूरा एक झउआ गोभी तूरे हाँ। रुका जिज्जी, एके आज हम मुहा उहा भाथर कई देब। बहुत दिन से चिढ़ी रहन हमरे सबे, आज ही मिले नि गए मौके से। यहाँ आ लहसुन पाक के और धनिया के पाती तूरे चोराए लेहे भाग गया है। दौड़ ललकी दौड़। दखिनहा भतार काटो तू है, दौड़ दौड़ करू, इना का के पकड़ाए के हाथ हव, ऐंठ दा धई के तुरइन लायक न रहे। आज तूर तार के पठवा इनके, जवन इनके भतार हैं, वहू दुखी हुआ, और जवन हमार भतार हैं, वहू इनके जाति दुखी हुआ। उड़ौआ लात मारत यही एका। हे, हम तोहार लहसुन के पाती, धनिया के पाती, टमाटर ना चोराई, जौन घपा घप मारे जात ही चटर चटर। आज हम पहली बार ये खेते में हालन है, समझियो कि नाय? हाँ, नहीं तो। हाँ, गोभी खाए के मन रहा, बड़े जने राती का आवा रहे हमरे लगे, तब हम पूछ के आएन है, नाय पूछ लियो बड़े जने से। ए जने तोहार भतार भवा यहाँ, वह तो तोहरेन ताई बोए यहाँ ना, रुपया पैसा घर के थोड़ा हमरे लागी, हमार कुल तोहरे बड़ेन जने के लागी। अरे हार गएन अपने मर्दे से, का बताई, जौन तुहका दान लुटाए रहत, का रुपया, का पैसा, का चीज, का गहना, का घर के सामान, अब तो खेती बारी के कुल दीन जाए लागा। आज उनके हम अच्छे से खबर लेबै, समझियो, और तुहका तो तूर के पठाउब। हमार चोटी छोड़ा, हाँ, नहीं तो तूरे नहीं कुल ले ना गई, आपन ले लियो। हाँ, नहीं तो इतना ना मारे के जरूरत है। अना अपने भतारे से पूछ लो, हम कहे कि ना कि जाए तूरी लाऊ, अभी जतरा जीव कहे, हम अचार बनावे खातिर तब ढेर के तूर ले। तोहार तो चोटी आज उखाड़िन के धरब, झोंटा उखाड़ के मारब तोका भत्तर काटब नहीं के। हमार कुली कंडा चोराए लइ गऊ, अतरा मेहनत से मरी मरी हमहू बड़की जिज्जी पाथेन। हैं, अब बड़े जने के नाम लगाए के बच गऊ, हम बड़े जने से पूछे रहन, ऐसे तू आलू मटर तूरी लइ जा, उखारी लइ जा, आज गोभी हमार कुल तूरे लेहे जातिया। तू बड़े जने के नाम के बहुत बड़ी फायदा उठाए रही है। बड़े जने का का बताई, हारी यही अपने घर के मनइन से। आज तो बड़े जने का नाम तोहरे जबान पे आइगा। आज के तारीख से अगर बड़े जने का नाम तोहरे जबान पे आइगा ना, तो खींच के धई देब। रिश्ता का शर्मसार कई देहे हा तू दोनों जने। रिश्ता माता दूर के जेठौत लागत है, लेकिन तू दू जने मारे हन नरक मचाए देहा, पूरा गांव गन्हवाए देहा। हमार मर्द तय अपन आए लिहे, तहका का बताई, नरकम ठेकान न लागे तनहन दूनों के, समझी? एक बात सुन ला, हमार उनके जेठ भैया का रिश्ता बहुत कम है। वही एक रिश्ता में हमार जीजा लागत है और हम जीजा के रिश्ता से उनसे बोली थी और छुई थी, हंसी मजाक करी थी और हंसी मजाक से हमार दोनों जन का कौनो आगे मामला नाय ने का जान लियो। अच्छे से दिमाग में बैठा लियो, केवल हमसे हंसी मजाक करत है और ये जीजा लागत है हमार। नाई तो देख लियो, जीजा के रिश्ता ज्यादा नगीचे के है और जेठ के बहुत दूर का है। कहाँ हम पांड़े और कहाँ तू जौन है सुकुल। पांड़े और सुकुल नाय, तू पांड़े जरवा हू, हम इटार पांड़े यही। सुकुल ना होई हम सब, हम नैहरे के सुकुल होई। हियाँ हमरो पांड़ेन खिया बियाह भवा, तना डेराई गऊ मार परी तो कि जाते बिरादरी अपने बड़े जने के भुलाई गऊ। ए बड़की जीजी, रहाई दा नाई, बड़े जने से कह देना तो याद है, बड़े जने एक बार बहुत बवाल केहे रहे हैं। जाए दे का, लइ जा दुई चार फूल गोभी, जौन सब्जी फब्जी खाए खुआए लइ जा। ई का कहती है ललका तू, एक्को गोभी न देबे? नाही बड़की जीजी, लइ जाए दा, जब इतना तूरे यहाँ जाना, मजूरी समझ के, मजूर लगवाए के तुरबे करिहें, मजूरी समझ के दई दा। जा, लइके चली जा, आज तारीख से खेते में कदम न धरी, ना तूर तार डारब तोका। और एक बात और सुन लो, हमरे बड़े जने से आग न लगायो। तोहरे सबके ऊपर हमें पितकोप लागत, काहे का भत्तर काटी का चार फूल गोभी देत गऊ, और केस बड़े जने के डर परी है तुम? ए बड़की जिज्जी, याद करा, जब बड़े जने फसिया लगावे खातिर कमरवा बंद कइले हैं, एनही पुरबहा के लगाई आगिया, जानियो। जब हमहू तुहू लौकिया खातिर पुरबहा का मार के भगाए रहने, खेतवा में से लौकिया छोड़ के धइले रहन, तो यह चढ़ाए रही, जवने के हमरे सबे इतना भुक्तभोगी भयन है। जानू बड़की जिज्जी, तो यस करम काहे कीन जाए? हाँ, नहीं तो। हाँ बड़की जिज्जी, घरे में कलेस ना हुआ, बूढ़ा जनिहे त और रिसइहे कि तोहरे सबका भगाई दिया कर, हम मारे कवन जरूरत रहा। एक बात कही बड़की जिज्जी, बूढ़ा जवन यहाँ ना पुरबहा का मोहात ही, जानत ही कि हमार बड़का बेटउआ मोहात है ना, त अंदर है अंदर ये उनका समर्थन करत ही। देखा कभो पुरबहा का जब कुछ गरियावत हू तू, त बूढ़ा का मुँह बन जात है मोर जिज्जी। सही कहत यहाँ हमार देवरानी लोग है, हमार मर्द है ना, इनका बहुत ज्यादा मोहात है पुरबहा भतार काटो का, वही के चक्कर में ये ज्यादा ही फायदा उठावत ही। का सब्जी है, का कौनो सामान है, आराम से मांग लेथी, उनसे कहि दइहें ना, वह दे जाए पइहें तो कहिहें जाओ उठा लाओ, जे देखब जे कौन के। अब ओकरे बाद आग लगाए दइहें हमरे घर मा, मार लड़ाई दंगा मचाए दइहें अगर इनके खिलाफ बोल दे। हाँ, नहीं तो यही से हमार झोंटा दबान है ना, इनका तो आज हम भाथर कई के हाथ गोड़ तूर के पठाइत। आज के बाद ये चले लायक ना रहती। आप सब बताइए, केहू इतना मेहनत से पैसा लगाए के बोए बा, ओकर चोरी करब अच्छी बात है? आपका वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट जरूर बताइए।